डॉक्टर है, बहिरा वहिरा तो नहीं है? क्या कुछ बोल रहा है? जोर जोर से सांस ले। तो कनवा दर्द होता तो तुम यहाँ सिनेमा बैठा। अरे यार, चलो। अबे वीडियो वीडियो बनावा, हम ना जाए पीछे। अरे चलो, डॉक्टर का दिखाई दी, नवा नवा वीडियो बनाए, कोनो फायदा ना है। अच्छा खासा चाहिए, चल तो चलो। ओह नो! बाप रे। गाँव में आए नवा आजमगढ़ के डॉक्टर, चलो उन्हें का दिखाई दी। कौन आजमगढ़? अरे। तब वीडियो बनावे। भैया, वीडियो बनावे आज हम ना जाए। अच्छा, चलो, दवाई तो कराई दी, चलो, उठा, उठा। डॉक्टर आए हैं? हाँ, डॉक्टर आए हैं यार, गाँव में बहुत नवा अच्छा डॉक्टर आए हैं। चलो। तब, तब, लाद के लेके तू का। ओ, डॉक्टर नाटा हो। जा, यहीं बैठ लो। चलो, ये चलाइए। ये नीक चला लिया, तो नीक चलायो। पहुँच गवा का? हाँ, ठीक है, पहुँच गवा का। तीन डॉक्टर हुए? का हो गया भैया? बैठो, बैठो। ये काने में यहाँ, यहाँ बैठो। यहाँ बैठो, साहब। यहाँ, यहाँ बैठो। कान में है भैया, बहुत दर्द है। कान में दर्द है? कब से है? अरे, कल ही परसों से वही हुआ है। हाँ, कहूँ और दिखाया होगा? कहूँ ना दिखाया भैया, कल तकलीफ। बस डॉक्टर नाटा के पास तो चलो, हो क्या बात है? साथ में जो इनके कान में बहुत दर्द है। अच्छा, अच्छा, चेक करो। बीपी चेक करी? हाँ, बीपी चेक करिए। जल्दी करो डॉक्टर, बहुत तकलीफ है। कौने डॉक्टर के ले आया हो? ये हमार कान दर्द होत है, ये बीपी ऊपी चेक करत है। आपको कान से बीपी का मतलब है? डॉक्टर साहब, क्या हुआ? 190 बीपी है, निकाल ली। ऐसा करो, हाँ। दिल की धड़कन देखो। अरे धड़कन वड़कन काहे चेक करत है यार? कनवा तकलीफ है तो ये पेटवा को, पेटवा थोड़ी गिरात है। बहुत तेज दर्द होता है। सांस लो, जोर जोर से सांस लो। ओह नो! कहाँ लेके आया हो? इन्हीं आजमगढ़ के डॉक्टर हैं? भाई, भाई, सांस लो यार, सांस लो। तो कनवा दर्द होते तो तुम यहाँ सिनेमा पेटवा में तो होते हो। कहाँ से तू डॉक्टर हो कि हम डॉक्टर हैं? डॉक्टर साहब से हम बात करी थे, तू को जाने का, का चेक करत हो। या तो ठीक है, बात करो। बात पर। हम चेक करते हैं साहब, तो हमें यहाँ हल्का दिक्कत लागत था, तो आप चेक कर लीजिए। अब आप डॉक्टर हैं, अब हम ठीक है, ठीक है। फिर यार, ये सिनेमा चेक करत है, कौन तकलीफ है? अरे यार, अजीब डॉक्टर है यार, पाँच सात चक्कर बता चुके हैं यार कि काने में यहाँ हमरे तकलीफ है, फिर डॉक्टर कहते हैं कि मतलब का तकलीफ है। कौन भाई डॉक्टर है, बहिरा वहिरा तो नहीं है? क्या कुछ बोल रहा है? क्या बोल रहा है? अरे वो कहा था है कि हमार ये क्या समझ रहा है? अमेरिका से दो दो हाथ मैंने डिग्री करके आया है, मुझे क्या समझ रहा है? अरे वो अभी नवा आवा है ना। अच्छा, नया पेशेंट है। जानकारी तो है ना। No, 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 no. का तकलीफ है तोहका? कान पिरात है यार। कहत है कि कान पिरात है। अच्छा, अच्छा, ऐसा करो, इसका इलाज हम तत्काल करते हैं। दिखाइए और खोलिए। और अरे यार, ये बहुत बेहुदा यार डॉक्टर है यार। कान, अरे, और मुँह खोलिए। अरे यार, ये कौन में डॉक्टर है यार? हमरे कनवा में तकलीफ है यार। पकड़ो भैया, इसका दर्द ज्यादा है। अरे दांत वांत खोलवावत है। ऐसा करो, तुम लोग इसको पकड़ो, पकड़ लो सब लोग। डॉक्टर साहब, कनवा में तकलीफ है। No, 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 no. मुँह खोलिए। दवाई लिखो। दांत नाहीं तकलीफ देत रहा, कान में तकलीफ रहा। और ये डॉक्टर, ये बहिरा डॉक्टर के यहाँ लाए रहे, हमार दांत उखाड़ लीस ही। तो डॉक्टर साहब के जो समझ में आवा तो उसने किया। अरे तो बहिरा डॉक्टर रहा, हम कह रहे हैं बहिरा डॉक्टर के लिए। दांत से तकलीफ रहा तो नहीं तो कान, लेकिन यहाँ से लेके यहाँ तक। कोई जाने का, यहाँ चलो ना, कहीं कान बताए, दांत उखाड़ लीस, कोई जाने पेटवा में आला लगा होता है, गुर्दवा उर्दवा ना निकाल ले। अरे नाही यार, वो पेटवा में वैसे ऐसा है भैया, अब चिंता नहीं, कोनो जरूरत ना है, डॉक्टर साहब दवाई दे कंपाउंडर तू रहे, तू तो सुनत रहे। अरे हम तो सुनत रहे, तो जहाँ मर्ज रहा हम अब दांत उखाड़ी, यहाँ देख लो दांत। तो हम कनवा ये रखे रहे। आधा दांत हमार घिस गया है, देख लो। अब डॉक्टर साहब दवाई तो हमार दांत तकलीफ ना देत रहा। अब चलो घर, अब दांत का मारा। जानते ना हो कि दांत में दिक्कत है कि कान में दिक्कत है। दांत में दिक्कत रहा, देखो दांत उखाड़ी नहीं। डॉक्टर साहब 5 दिन के दवाई दी नहीं। और हमार तकलीफ बढ़ते चला जाता है, चलो इन्हीं का पे मारा। भैया तो सुनो, वो पागल है, वो जानते ना है, उनके दर्द मारे कुछ वो जान। बात है। अरे, दांत भी ऐसा उखाड़ ले। इनका दतवा तो उखाड़ लियो है। और कोनो उखाड़े का है? लेकिन वहाँ के तकलीफ बहुत है, कोनो दर्द के गोली थोड़े बढ़ाए दीन जाए। ठीक है, एक बढ़ाए देते, और पूछ लो दर्द में तो और उखाड़ दी। भैया, मरीज के साथ हियाँ बीमा में से एक गोली संझक, और यह में एक गोली सुबेरे, सब खाने के बाद में है। यह का खाली पेट, और यह का दोपहरे दे दिहो, और यह दर्द के गोली या हियाँ ही का अपने तरफ से हम समझो दी तो तू हमारा आदमी हो, तो यह का दर्द जब ज्यादा पिराए लागी तब एक गोली दिहो, और गरम पानी के एक अंगी ही तनी ले आओ, वही में हम डाल दी दवाई। उनका ले जाओ, आराम से लेटाई दिहो, गरम पानी दे के दवाई उठाई ना दिहो। और छटपटाई है तो यहाँ वहाँ ईटा उटा लगा दिहो इसे। चलो, चलो, बस। ईटे ना चढ़ा। दवाई सही से समझा देना। दवाई तो सही से बताई दी। मैं बता रहा हूँ, सुबह ये ये बहरे डॉक्टर के हम ना सुन रहे, हम कुछ और कहते हैं, कुछ अरे यार, तुम सुनो। कौन है? शाम को सोने के बाद, ठीक है? सोने के बाद इसको खाना है, सुबह जागने से पहले इसको खाना है। No, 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 no. ये दवाई तो समझ गए ना कि ये दवा काम करे। हाँ, ये दवाई। कितना पैसा बना? अरे, थोड़ा बहुत ले लो, 5000 रुपया ले लो बस। अरे, अपन आदमी हो, हमार देख के तब आए रहे हैं। ठीक है, 7000 बोल दो, 7000 दे दे। तो बहुत ज्यादा हो जाई। ये 7000 का थे, 500 रुपया दे दी। अरे, वो 700 रुपया कहनी, तू जान ना पावे दर्द के मारे। बैठो, तू पैसा के टेंशन ना ले, भैया हैं। तो कनवा में तो हमरे तकलीफ रहा, तभी दतवा उखाड़ लीनी। दतवा में तकलीफ रहा, या देखो, दतवा में कनवा में भी और ज्यादा हियाँ से लेके हियाँ पिराई, हियाँ से लेके हियाँ पिराई, डॉक्टरे जान पइहैं। अमेरिका से डिग्री लेके आए हैं, दूधी हाथ के। अभी पेटवा में अलवा लगावत रहे तुम। पेटवा में से जो नसा हियाँ जात ना है हियाँ, हाँ। वही चेक करत रहे कि हियाँ तो ना कोनो दिक्कत है। अच्छा। इनका ले जा भैया, दवाई पाई जो है। हाँ, पाई गए। तो पैसा पेटीएम करी हो। हाँ, पेटीएम भेज तो ला, पेटीएम बताओ, यहाँ फोटो खींचो के जो। तो भैया, जल्दी चलो ना, चीज़ हम कह दी। जा, इमा पेटीएम है, हमा, या हाँ, पेटवा तब ये है। बताओ। हाँ। हम जानी कहा तो पेटीएम कर मोबाइलिया नहीं है? नहीं, मोबाइल तो नहीं लिया है। तो यार लो, इन्हें के ले लो, मरीज वाली वो रखी रही। पेटीएम कर दो। ज्यादा रुपया ना करे, 700 रुपया कही थी डॉक्टरवा। 700, वो तो 7000 का है। सात ही से बना है, कुछ हमू कंप्यूटर का दे दो, 150, एक दवाई और बढ़ाई दिन करबे तो। 20 रुपया दियो। ठीक। 20 रुपया दियो, ज्यादा ना दियो, बहुत तकलीफ है। अरे, ई दतवे उखाड़ ली इसी को, जाने कौन डॉक्टर के यहाँ ले। आएगा भैया, 720 रुपये मिला। ठीक है, ठीक है। 700 रुपये तोहका दीनी और 20 रुपये हमें दीनी। ठीक है, ठीक है। चलो। जाओ। चलो। चलो। पकड़े रहो तुम। तूका तो ना छोड़ब, तूका तो मारब। अरे डॉक्टर बहिरा, इनके ऊपर तो हम FIR करेंगे। जाओ, जाओ, जाओ। चलो, चलो, देखा जाए। ठीक।